बैठ के रुपया गिनत हौ, ई पहिले नाहीं कह पाव रहा। अरे भैया, फुटकरवा क हुआँ काम लागी, एका जनते हो। और सही का रुपया लइके चलेउ ना। हुआँ कदम कदम पर रुपया लागे है। हुआँ न्यौछावर दियो, उनके दियो, उनके दियो। अरे हम जानित है कदम कदम पर रुपया लागी हुआँ। हाँ, दिए के पड़त है। पहुनी परचा जे रही है, त एका दिए के परी, बढ़ई दिए के परी, लुहारे के दिए के परी, हाँ, धोबइन का दिए के परी, नाऊ के दिए के परी, पंडित का दिए के परी, तो का कुल रुपया उन्हन का दे देबो? ए, ए भैया, ए, आराम से बजाऊ, बजाऊ, बजावे नाहीं रोका है। का बताई, कुछ ना तो सुनाए पड़त है, ना कोई हम कुछ कह सकित है, ना बताए सकित है। बजाए रहो भैया, बजाए रहो। क्या सबरीलाल नाहीं मानी, नहीं अपन कोट पहिरा दी। अब एका बैठ नाहीं जाबे रहा। अब जो रहा हमरे वहाँ ठीक रहा। जुकाम धइ ली। टाइम टू टाइम पानी पिए, टाइम टू टाइम नहायन, एके वजह से जुकाम नहीं है। बैठा ना रहा हो। हाँ, तैयारी देखा, दूर चलाई खा। और समय ना पहुँचिया तो बेइज्जत हो जाई। अरे तू हमरे सथवा हो, हमका कोनो टेंशन नहीं हो, सब हो जाई। का दादा, का पूछत रहो, बताओ? मजनू लाल के ओरे गड़िया जाए के ओरिया का सज धज के आई है। और मजनू लाल गद्दा वाली गाड़ी, बिल्कुल सजी धजी, बिल्कुल ठाड़िया है, वही से बढ़िया बनी गड़िया। आओ का राम बन, आओ। तो का बताई जी दादा, तू बहुत उल्टा रहे बोले, बात जान लिया। अरे कनऊ लाल भैया, का करे इनका इनसे बहस करते हैं? हमसे ना तो का राम को। हाँ, क्या का जान लिया? नहीं है, छोटिया नहीं है। तुरंत, तुरंत छोटिया। ओ बच्चा, एक काम करो, सब सामान जो धरा गा है, तो ऊपर नजर रखो, सब देखे रहे। सब सामान धई गा है, गाड़ी में सब सामान वामान धई दे रहे, सब देखे रहे। हाँ, कोनो दिक्कत नहीं है। तो एक बात और है, जहाँ खाए पिए पावत है, अपनो संगती, अपने महतारी संगती, अपने बापो संगती लई जाए पावत है, वहाँ ये काम धंधा डट के करता है। बहुत ज्यादा बोलो ना, तो हमारे द्वारा पे झगड़ा हो जाए यार। अरे, तोहार बड़ा चला दादा है, अगर तुका कुछ डांट दी या तनी बार कुछ कह दी, तो बुरा ना माना करो। भौकाली नहीं दिखाता हो। भौकाली दादा वो गड़िया में बैठा है यार, बिच्चा सीट पर ऐसे ऐसे कुछ में बैठा है। हम का चलियो रे द्वारे, नहीं, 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 अब का करे जाई, खाए पी के आए के बैठा है। वो भौकाली, वो मन वो गाड़ी बैठे, मनो घोड़ा बैठे, मनो कोई खोपड़ी बैठे, वो सब मतलब नहीं है। हमका मतलब ये है कि करवा जल्दी, यहाँ से निकलवा। चलो गाड़ी में हुआ, वो सब देख रेख रखो, ठीक है? हाँ, सब ध्यान रखो। और या ये कैसे वैसे वाले हैं, इन्हों तो बैठाई करी। तो ये सबे तो कहूँ बैठी है। हाँ, तो एक गाड़ी पे है इनका, अपना ये सबे ऊपर हो जाओ। हम हूँ कनूलाल भाई और कनूलाल, ये सबे ऊपर हो जाओ। भौकाली तोहरे वाले गाड़ी में बैठी है। जाइते है, बस। या काम करो बेटा, अपन बैठे ना रहो। जाए घरे देखो, जाए हुआँ थोड़ा टाइट करो जाए। जाई तो देखी तो टाइट करी थे। अब तू देख के चिंता ना करो, हम जाई। जब तक बोलबो ना तोरे मलकिन, कहूँ ई काम, कहूँ ऊ काम, वही हमरा गए लगाए रही है। जाओ, जाओ जल्दी देखो जाओ। जाओ देखो जाए, दुल्हा निकरवाओ भाई, मजूलाल तक जो बहरिया गाड़ी में बैठे चलो। का करती हो? हाँ? तब नहीं करी हो दुल्हा की नहीं? या ली है ठाड़ी है। सब जब निपट गया रहता, तब अभी तक का करती हो? गाड़ी घोड़ा हो द्वारे ठाड़ी मनई हो, इंतजार करता, देवारी फोन पर फोन करता, कब पहुँच पाए? रात का 9 बजे निकरो भैया मजनूलाल, निकरो, देर होत ही। ऐसे है। या गावे बजावे लेट होन जात है। हाँ, बाद में गाय ली हम, काल गाय ली हम। आओ बच्चा सबे, हाँ, सबे लेके आओ। और ये निकरी, बड़ा झाम है, यही में फंसाए रही है। हाँ, बहुत तुम नहीं गावत हो तू। बड़ी लापरवाही किया। कि नहीं सोचा था कि टाइम से निकला ना जाए तो हुआँ बेइज्जत हो जावा। हाँ, यही मेरा इधर लगाया है, इनके मलकिन हो जाए। उससे कहा नहीं रहा। अरे हुआँ मेहरुआ सब बटुरी गौनई गावत थी। अरे हो जाई अब, जब वो घर बहरिया आई है तो सब जल्दी हो जाए और जल्दी से गाड़ी बैठ लीजिए, कोनो टाइम ना लागे। वहाँ घूमत पाँच सात चक्कर घूमे के उतरा घूम ले, ओकरे बाद होश लेकर एक ठो महारानी थाने हुआँ तई भर जाए माथा टेक लिए। हाँ, नीके सुख का भी दिन आवा है, अभी शुभ कार्य हुआ था तो देवी देवता मनाए धराए तब निकले के। महारानी थाने माथा टेके बाद में और का करे थे, गाड़ी में बैठे निकला जाए। ए दादा, का बारे झिनकनवा? चलो, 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 कुआं घूम चुके हैं, मजनू लाल तक बढ़िया कुआं घूम ली थी। वाह लियो। ए, कुआं घूम के मजनू लाल तोरे गाड़ी बैठ ली नो। हाँ, तो चलो, अब देर ना करो। हाँ, चलो, निकलो, ए। हाँ, देर ना करो। चलो सबे, चलो जल्दी करो, हाँ। तो चलो, अगली समय बैठा जाए। चलो, आओ उठो। जय हो द्वारिकानाथ। आओ चलिए, आओ चलो। चले, चलो। हाँ। चलो। आओ, चलिए, चलिए। अरे राम हो, आओ बहिनी, आओ। छुट्टी पान दोनों में मजनू लाल का बारात चली गई। रख्यो दक्षिणी माता हमरी बरतिया। आज मजनू लाल हमरे दुल्हा बन के चला गए। अब कौनो में दुलहिन विदा करावे चले आवे, मानो हम छुट्टी पाई गंगा नहाई। प्रसाद माने आन बटौरा बाबा कि हाँ हम आई, मजनू लाल ये महुर चढ़ाई है और हम प्रसाद चढ़ाई। 5 किलो लड्डू माने हैं महीने, हाँ चढ़ाई। और तू सभे आज गयू, सोने पे सुहागा होइगा। हाँ, पहुँच जइहैं टाइम से ना? हाँ, टाइम से पहुँच जइहैं। घंटा डेढ़ घंटा लागी, कौन दूर जाए के, बस का बाजार लगे, समरपुरवा गाँव है वह, वहीं जाए के। दादा, एक दिन के खातिर तरसी रहे। मजनू लाल हमरे दुल्हा बन के आज चला गए। जुग जुग जिए मजनू लाल। और देखत रह्यू, मालिक हमरे कतरा दौरे आज परेशान भए। जाओ बहनी सभे, और सुबेरे पाई पसरी सभे आयो, सबके बलौआ कही तर। हमहू जो इधर उधर धरन उठान ना जाई, ओका सही कह लेई। नहीं क्या पुक्क दे हाथ मार चला जाए, कौनो भरोसा है? हाँ, हाँ। तो जाओ फिर आयो सभे। हाँ, आयो। उठाओ, आओ चली। हमहू जाई, तुहू सभे जाओ। और ध्यान रख्यो, आवे घर सबका। हाँ, जा। जाओ दादा, भगवान तुमका सबका नीक नीक राखे, खूब बनी रहो।